हमरे रिंकी बिटिया बहुत तेज हैं पढ़ाई में, उनसे तो हम निधरा कही, पढ़ाई लिखे में तेज हैं, लेकिन पिंकी बिटिया का हमें टेंशन रात दिन रहत है। हमारे दूसरकी मेहरारू अपने बिटिया का एतना दुलार कइ देहे है, टहल एक्कौ ना करावत हमरे पिंकी बिटिया से। पिंकी बिटिया से करावत ही, और रिंकी बिटिया हमार पढ़ाई में लिखे में, घर के टहली के बूते में सब में तेज हैं। रिंकी बिटिया, ए रिंकी बिटिया, हियाँ आवा तो बच्ची। का जानी काहे हमार बाबू बोलावत हैं, जाई देखी तो। का हुआ बाबू, काहे के बोलावत हैं? लिया बच्ची, पैसा धरे रहा, लइ जाऊ अपने स्कूल में जमा कइ दिहू, नाहीं तो तोहार अम्मा देख लइहैं, तो ई पैसा लइ लइहैं, दिए न दइहैं तूका फिर। अबकी बाबू फाइनल पढ़ाई आए, अब तोहे रुपया ना चोरावे के पड़े हमरे पढ़ाई के ताईं। हाँ बिटिया, अब यह पढ़ लिया, सौतेली महतारी के बहुत अत्याचार सहिलू, अब तोहार बियाह कइ दी। बाबूजी, हम बियाह ना करब, हम चली जाब तो तोहका के बनाए खवाए? नाही बिटिया, अब तोहार बियाह कइ दी, अब सौतेली महतारी के बहुत अत्याचार अब तू सहि लिहू। पिंकिया, ए पिंकिया, बर्तन वर्तन परा है मांजे का जूठ, का जानी का करती हैं? का हुआ अम्मा? का करती है? आय? चल तही अम्मा मांज लेबे। अहन तो मांज लेबे करबू, बिहान का भतार खिया जाबू, ते ऐसे न करबू। हमरे बुढ़े हैं, इनका खोपड़ी में बैठाए, हमरे बिटिया का देख के जरत हैं। इनका वही घरे बियाह करब कि लूले लंगड़ा मिले। सौतेली महतारी सौतेली रहिहैं, कबो हमका आपन बिटिया ना समझी। हमारी अम्मा होती तो नीके घरे देखती, लेकिन ये सौतेली महतारी हुए जवन ना लूला लंगड़ा देखती हैं। ऐसे सौतेली महतारी करिहैं तो सौतेली महतारी के ऊपर से भरोसा उठ जाए। पिंकी बिटिया, ए पिंकी बिटिया, हियाँ आवा त बिटिया। का वा बाबू, आवत ही। का वा बाबू, काहे के बोलाया हा? अरे बिटिया, हम तो ऐसे बियाह करन बिना महतारी के रही हूँ। महतारी के प्यार पाई जा, महतारी के आंचल पाई जा, लेकिन एका नाय जानत रहन बिटिया कि कसाईन है हरामजादी, तुहका अपनउबे न करिहैं। ए बाबूजी, का करबा, हमरे अच्छन के बारे में सोचा है, लेकिन माई नाय अपनाई, नाय आपन सग बिटिया मनती, तो का करबा बाबूजी? ए बिटिया, दूसर बियाह कइके तो पछतात अही, लेकिन तोहार पढ़ाई लिखाई पूर होइ गए, अब सोचत अही कहूँ लड़का देख के तोहार बियाह कइ दी। ए बाबू, हमार बियाह कइ देबा, तो तोहार सेवा के करे, के बनाए खवाए बाबू तुमका? ए बिटिया, रामो का राम, कसाईयो का राम, जो बनाई के दइहें तो खाई लेब, नहीं तो बैठा रहबे। यही से कहत अही बाबू कि हमार बियाह ना करा। नाही बिटिया, यह सोचत अही अपने जितबे तुहें अच्छे घरे किंचा बियाह कइके पठाई दी, यही तोहरे माई के आत्मा के शांति मिल जाए। वो भगवान खिया से देखत होइहैं, तो यह सोचत होइहैं हमरे बुढ़े दूसर बियाह कइके हमरे बिटिया के बहुत गत करावत हैं सौतेली महतारी के हाथे। बाबूजी, का करबा, जब हमरे नसीबिये में है लिखा है। हाँ बाबू, एहमा केहू कौनो गलती ना है, हमरे करम में है लिखा है कि माई के सुख कबो न पउबू। बिटिया, बियाह कइले तैयार होइ जा रानी, हमार कसम तुहैं। बाबू, जो कसम दइन देहा, तो कहाँ से बात काट सकी थी? ठीक है, हम बियाह करे के तैयार यही फिर। ए बिटिया, फिर बिहान तैयार रहो, लड़का वाले अइहैं देखे। ठीक है बाबू, हाँ, लड़का वाले अइहैं देखे। अब हमार बाबू बियाह कइके हमें सासरे पठाई दइहैं, हमार बाबू छूट जइहैं हमसे। बड़ी चिंता है कि हमरे बाबू के के एक लोटा पानी दे, के खाना बनाई के दे। हम तो अपने बाबू के देत रहन, अब के दे समय, चिंता तो ई है बा। माई होती हमार, बाबू के देखभाल करती। हमार बियाह जौन होता है, कितनी खुश होती कि हमरे बिटिया के बियाह होता है। बिना माई के हमें के विदा करे? महतारी के आंचल के बहुत कमी हमें महसूस होती है। मैया तेरे आंचल की मैं तो एक गुड़िया हूँ, रात भर बसेरा है, सुबह उड़ जाना है। बाबुल तेरे बगिया की मैं तो एक चिड़िया हूँ, रात भर बसेरा है, सुबह उड़ जाना है। जहाँ बियाह तय किहिन हमार बाबू, तहाँ चट्ट मंगनी पट्ट बियाह कइके विदा कइ देइहैं। यह घर से हम पराई होइ जाब। समधिन, देख लिया, इहे आए हमार बिटिया। पसंद होए तो बतावा भाई, बात आगे बढ़ावा जाए। ए समधी, बिटिया तोहार ठीकिन ठाक है, हमें पसंद है, लेकिन कुछ पूछा चाहत ही, पूछ सकी थी? हाँ हाँ समधिन, जौन मन कहे ओका पूछा हमारी बिटिया से। ए दुलहिन, तुहें खाना वाना बनाऊ आवत है कि नाहीं? हाँ सासू अम्मा, खाना हम सब चीज बनाई ली थी। अच्छा अच्छा, पढ़े लिखे यहाँ कि नाहीं? ए सासू अम्मा, झूठ ना बोलब हम, सही सही बताउब, हम पढ़े लिखे नाहीं ना, लेकिन घर गृहस्थी काम सब जानी थी, घर संभालब अच्छे से जानी थी। हाथ बात से बोलब बतलाब जानी, उनका उठावे बैठावे जानी, घर के काम काज अच्छे से जानी थी हम। तोहें ई जौन है शिकायत का मौका दे का जौन है मौका ना देबे। अच्छा, अच्छा, भगवान के दया से हमरे सब चीज भरा जा रहा है, बस संस्कारी पतोह के जरूरत रही, आज वह पूरा होइ गया। हे बेटा, पसंद अहैं दुलहिन कि नाहीं तुहैं? हाँ अम्मा, हमें पसंद अहैं। ठीक है समधी, रिश्ता पक्का समझा। अब जल्दी न बारात लइके अउबे अपने पतोह के लइ जाए के ताईं। हमार बिटिया बड़ी किस्मत वाली है, जौन तोहरी के सास पाइस है। ए समधिन, हमरे बिटिया का कभौ महतारी कमी ना महसूस होए दिहु, काहे कि हमार बच्ची नान्हन से महतारी के ताईं तरसति अहैं। हाँ समधी, ओका जनबे करी, सौतेली महतारी के कही होत ही। हाँ, हाँ, अब तो हमही खराब होइन गए, टहलबू तो हमही के तो करावत रहन, तभे तो सीखे बाटी, जौन आई है संस्कारी पतोह। अरे, सौतेली महतारी में दाग लगावे, सौतेली सौतेली न होत ही। अरे बहिनी, इतना भड़भड़ा ना, अपनी बिटिया से काम ना कराऊ तू। अरे सौतेली बिटिया आए ना तोहार, सब जानत ही, और हमसे मनमनाए के जरूरत नाई ना, लेकिन हम जल्दी लइ जाबे अपनी पतोह का, और महतारी कमी कभौ न जौन है महसूस होए देब। सास ना बिटिया, हम तोहार माई बन के रहब। पंडित जी, जल्दी जल्दी बियाह कराए दिया, नहीं शुभ मुहूर्त बीत जाए। हाँ दादा, चिंता न करा, जल्दी न कराए दिया बियाह। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलाय गरुड़ध्वजा, मंगलम भगवान विष्णु मंगलाय तनुहरि। अब बेटवा शादी संपन्न भई, अब सात जनम के तोहार दोनों जने के रिश्ता होइ गया, साथे रहबा, तू इनके साथ दिया, वे तोहार साथ दिए, दूसरे के सुख दुख में शामिल रहा दोनों जने। ए पंडित जी, हमें आशीर्वाद दिया, जैसे हम नैहरे में अपने बाबू के ध्यान रखेन और सौतेली महतारी के, वैसे ससुरे में अपने सास के, ससुर के और पति के ध्यान रख सकी और सेवा कर सकी। ए बिटिया, पहली बार बियाह करावे आएन तो दुलहिन आशीर्वाद मांगती है सास ससुर और जौन है ससुर के, सास के, आदमी के सेवा करे के आशीर्वाद देत ही बिटिया। ससुरे में पतोह ना बिटिया बन के रहा। हम चलत ही, अब तोहर बाबू बर विदाई करें। हाँ पंडित जी, उ का है ना, माई हमार ना आई तो बाबू तो विदाई करे के पड़े। आज हमें केतना कष्ट होत है, माई होती तो विदाई करती, माई नाई ना तो आज बाबू के विदा करे के पड़े। सौतेली महतारी कबो बिटिया नाई मानी हमका, लेकिन आज तो आई के उनका विदाई तो कई दे के रहा। ए बिटिया, चिंता न करा, तोहार बाबू तोहार माई बाप बन के जैसे तुम्हें पाले पोसी हैं, वैसे आज विदा करी हैं। उठा बिटिया, उठा, विदा करी। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले। मायके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले। ए भगवान, कौनो बिटिया के माई न छीना, काहे कि आज हमें पता चलता है कि माई के हुआ केतना